हे माई। का भइया? आलू बिदा खेत गोड़ गाड़ के एकदम चौचक हम बनाए देहे। अच्छा। हाँ, जितना भी रहा दूब सूब पूरा बीन लेहे। हाँ। हाँ, बहुत मेहनत करे, बहुत मेहनत करे है। अच्छा, अच्छा। फटाक से मंगावा खाना, बहुत तेज भूख लाग बा। बहू। हाँ माँ जी। इहाँ आवा। का माँ जी? बेटवा बहुत मेहनत कइके आज भुखान हन, जल्दी खाना लेके आवा त। हमही भरे क त खाना बाटे, कौन खाना लेके आए? खाना लेके आवा। जवन खाना बा उहे लेके आवा, सब मिलजुल खाई ले। अच्छा, हमही भरे क त खाना बाटे, बूढ़ा खाना मांगत हइन, अपने बेटउआ क मांगत हइन। कुछ हमका दिमाग लगावे के पड़े जरूर, काहे के कि हमें पेट भर जौने भोजन मिले। चला बूढ़ा, खियाई तोहे हम। ला बूढ़ा, खाना लेके आइ गे, ला खा। अरे बहू, हमही ना खाब, आवा तोहू खा। हम तो अउते ही है। आवा। चल माई, बहुत तेज भूख लाग माई। अरे माई, अरे ई खनवा खाते मान एकरे का होए गे रे? कुछ खनवा मिलाएब का? अरे अरे हट जो, हट जो यहाँ से, कुछ खाना मिलाएब, हट ले। भाग चला, जहर मिलाए भाग चल, ई कुछ खाना मिलाए देहे बा।